लौंडा टापा करत है दुपहरिया भय। आ देखत या बहिनी, नंगेन गोड़वा, कहूँ यही बगिया, कहूँ वही बगिया, पेटुल भरे का है, लेकिन चारी ओर घूमा करिहैं। आ इनके महतारी गोहरावा करिहैं, लेकिन सुनिहैं ना है। का जानी कहाँ से आके बैठ गया है यहाँ। तोर अम्मा का करत हईन रे मिंटुआ? अम्मा सोवत हईन। तो तू हियाँ का करत है दुपहरिया में? जाके घरे सोवे ना पावत है, टापत है यहीं। जब लूक ऊक लाग जाए ना, तो भोग लिया बातू अच्छे से। हम ना जाबे घरे, हमका कल्लू भैया मारी नी। अच्छा, तब अब माजरा समझ में आवा। कलुआ मारे बा, तब आके हियाँ दहिजरा क पुतऊ बैठा है। अच्छा जा भैया, चप्पल उप्पल पहिन आवा गोड़े में, आय? नहीं तो लाग जाए जो घाम वाम ना, नहीं कांटा कूटी कहूँ गड़ी गवा, तो बहुत दिक्कत होइ जाए। जाइत हन बुढ़ंचो, आराम से बैठा रहे, न्यू ना बैठे दीन हमका। अरे मोरे राम हो, अखिया के बीछी के नौ नौ आड़ा। 4 बार बजत होइहैं भैया, ऐसे ही थी, दिन लौट आवा बाय। हैं? सुबेरे 10 बजे खाए हुए, तीन तीन पतुए हैं, ना इन्हें कि दोबारा पूछ लिए कि हाँ बूढ़ा, खाबू या कुछ लाई, जो ना है, दाना साना दे दिए, चना दे दिए, गुड़ गट्टी दे दिए, कुछ दे दिए, कुछ ना दइहैं। अपना सब जनी वही घर ही में रहिहैं, खाव खात हैं, काव करत हैं, खाए दिन भर सोवे। ये इतना टहली बाय उनके सबके। अब भैया इतनी जून तक का पेट करुआवे लागत है, कितना मनई पानी पी के रहे। मोटकी पतोहिया से कहे रहेन कि एक दिन जो ना सिकरन घोरतू और चना के दाल भेज देतू, हमा प्याज और महीन महीन मिर्चा काट के और नेबुआ वहीं गार दिए और जो ना है लाओ दोपहरे दियो खावा जाए। काले कहेन, एक दिन और कहे रहेन, नाई सुनिस कि नाई सुनिस, आपन कुछ मन कहे तो बनी जाए। अरे बाप रे बाप, आजी तो है का होइगा? कौन आजी? मैं किसी की आजी आजी नहीं हूँ, मैं फुलमतिया हूँ, फुलमतिया। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा के चुरैल पकड़े बाय। हाँ रे दखिनाही, लागत तो हमहू के बाय। फुलमतिया उहे जो नहरवा में कूदी के मरी रही, उहे लागी बाय। ए मोटकी, क्या खुसुर पुसुर कर रही है? भागो भैया, ये तो हमरे पीछे पड़ गई बा बुढ़िया। अम्मा, ई तोका का होई गवा? का अनाप शनाप बकत है उ? ए छटंकी, मैं कितनी बार बोल रही हूँ कि मैं कोई अम्मा उम्मा नहीं हूँ, मैं फुलमतिया हूँ, फुलमतिया। दखिनहा, अब तू पूछो कि काव करे आए हैं। अच्छा, इहो पूछ लियो, कैसे मरिन ही का, कौन कारण रहा है जोन मर गईन अपन दोनों गदहरवा लेके? पूछो, देखो, सही बतावत ही। अरे भागो जिज्जी, हमरे डर लागत बा, कैसे पूछी? अब भाई हमहू चिल्लाई ले। इस समय बूढ़ा ना है कि इनका हम धई खावे, इस समय परियतिन बन गए हैं। अरे पूछ लियो, पूछ लियो, जौन पता नाहीं चला रहा तब अब पता चल जाई। अच्छा फुलमतिया जी, आप कैसे मरिन हैं? हाँ, ये घुंघटाही ने अच्छा प्रश्न किया है। मुझे पहले बताने का मौका नहीं मिला, लेकिन आज मैं बताता हूँ तुम सबको, बताता हूँ। मैं हूँ फुलमतिया और हमारा हस्बैंड जी, वो दारू पीता था और घर आके हमको मारता था, हमारे बच्चों को भी मारता था, इसीलिए हमने आत्महत्या कर ली। अरे बाप रे बाप, ई तो आज ही कुल हिस्ट्री बताई देती हैं। हाँ रे दखिनाही, ऐसन कुछ सुने में आवा रहा है। अच्छा पूछो तो काव करे हियाँ आई है अब दोबारा? अच्छा फुलमतिया जी, जौन दोनों गदहरवा लेके कूदी थी आप, वो दोनों मर गए रहे का? घुंघटाही, तेरे को इतना भी अकल नहीं है, तो मैंने किस लिए कूदा था दोनों बच्चों को लेकर? मरने के लिए ही ना, तो इसीलिए हमने अपने दोनों बच्चों को मारने के लिए नहर में कूद गई थी। तो फुलमतिया जी, हमरे सबका काहे परेशान करत है अब? जहाँ से आई हो वहीं चली जाओ अपने थाने पवाने। हम सब ही बहुत संस्कारी, बहुत सभ्य इंसान हैं, हमें सबका परेशान ना करो। ओए मोटकी, तू बहुत बोलती है, तुम इन सबकी गुरु है ना, तेरा ही इस घर पे राज चलता है। अपनी सास को तो पूछती नहीं है, ना उसको खाने को देती है, ना ही उसका सेवा करती है, बस अपने में ही मस्त रहती है और इधर उधर की चुगली बहुत करती है। तू अपनी सास को बहुत सताती है, तेरे को मैं करम दंड देने आई हूँ। भुम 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 भुम। अरे नाही फुलमतिया जी, हमको करम दंड नाही दियो। हम बहुत अच्छे हैं। अच्छा, तू ये बताई दियो, काव करे आए हो? कुछ खाबू पीबू, काव कर लेबू? जौन तुका चाही हम वो सब देबे, लेकिन हमका छोड़ दियो। नहीं, नहीं, हमको कुछ नहीं खाना है। तुमको मैं अभी अपनी जादुई शक्ति से भस्म कर दूंगा। अभी मैं मंत्र पढ़ता हूँ, रुको, रुको, तुम सबको मैं भस्म कर दूंगा। हाँ। अरे नहीं फुलमतिया जी, नहीं चुड़ैल जी, हमका माफ कइ दियो। अब हम अपने बूढ़े के बहुत सेवा करबे। अब छोड़ दियो हमका, हमका नहीं भसम करो। आज के बाद हम तुमका शिकायत करे कौनो मौका नहीं देबे। चल ठीक है मोटकी देवी, मैंने तुझको माफ किया, लेकिन याद रहे, अपनी सास को आज के बाद नहीं सताना, और जो मांगेगी खाने के लिए, उसको फटाफट देना। अरे फुलमतिया जी, आप तो बहुत ही नीक है हो। अच्छा फुलमतिया जी, हम तो कौनो गलत काम नाहीं करे हैं, अब हम जाए सकत हैं ना? ए, रुक, घूंघटाही, इधर आ। तेरे को तो मैं सबसे बड़ा वाला सजा दूंगी, तू भी क्या याद रखेगी। अरे चुड़ैल महारानी, हमसे कौन गलती होई गई? हम बहुत अच्छी हैं। वो तो बड़की जीजी सब गलत काम करत हिन। चुप, नौटंकीबाज कहीं की। मेरे से बोलती है, झूठ बोलते हुए शर्म नहीं आता तुझको? मैं चुड़ैल बन गई हूँ और मुझे सबकी पल पल की खबर रहती है। तेरी सास सबसे नेक इंसान थी, इसीलिए मैं उसके शरीर में आया। और हाँ, तेरी गलती ये है कि तू अपनी जेठानी का सारे गलत कामों में साथ देती है, और तो और अपनी ननद को बहुत सताती है, सारे काम उसी से करवाती है, और तू खुद महारानी की तरह बैठ के खाती है, और ये इतने गहने पहन के हमेशा तैयार रहती हो तुम, और अपनी ननद को एक ढंग का कपड़ा भी नहीं देती हो तुम लोग। कैसी भौजाई हो? लानत है तुम दोनों पे। थू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आज इनके सबके पोल पट्टी कुल खुल जाती बाय। हम इहे चाहत रहेन हैं कि अइसन कौनो यमदूत आवे, इनके सबके पोल पट्टी खोले। बहुत आगे होइ गए रही हैं। अरे चुड़ैल महारानी जी, हमका माफ कइ दीन जाए। आज के बाद हम ना अइसन करब। अपने नंद का अपन बिटिया समझ के राखब। उनके पढ़ाई छोड़ाए दे रहे हैं, उनका पढ़ाउबो करब हम। एडमिशन कराए देबे ये 1 जुलाई का हम। हाँ, पश्चाताप सही हो रहा है कि मेरे साथ नौटंकी कर रही है। अगर नौटंकी करेगी तो मैं तुझको आके दोबारा से सजा दूंगी। और हाँ, पैर पड़ के माफी मांग, तू तो अपनी जेठानी से भी गई गुजरी है। माफ कइ दियो फुलमतिया चुड़ैल महारानी जी। चुड़ैल महारानी की जय, चुड़ैल महारानी की जय। चल ठीक है, मैं तुझे भी माफ करती हूँ, लेकिन हाँ, एक शर्त पे। अब हम माफी तो मांग लियन चुड़ैल महारानी, अब कवन शर्त रखत हो? आज तो मैं तुम सबको बहुत आराम से छोड़ दे रही हूँ, और शर्त मेरी ये है कि तू अपनी सास को खाड़ का सिकरन और चने की दाल की भेई हुई वो सब खिला, इसीलिए मैं तुझे छोड़ूंगी, नहीं तो मैं नहीं जाऊंगी। बोल, तुझे मंजूर है ये? अरे बाप रे बाप, ये तो कल ही हमरे बूढ़ा कहत रही, ये चुड़ैलिया कैसे पता होइगा? लेकिन चुड़ैल महारानी, तुहे कैसे पता कि हमरे बूढ़ा ये खइहैं? मूर्ख बालिके, तुझे मैं कितनी बार बताऊं कि तेरे सास के शरीर में मैं आत्मा बोल रही हूँ और मुझे सब कुछ पता होता है। ये मोटकी से कल तेरी सास ने मांगा था, लेकिन इन्होंने ध्यान नहीं दिया, और अगर आज किसी ने नहीं खिलाया, जब तक अभी ला के नहीं दोगी तुम लोग, तब तक मैं यहाँ से नहीं जाऊंगा। ब्रुम, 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 ब्रुम। अरे नहीं चुड़ैल महारानी, आज ही हम अब्बे अब्बे लेके आई थे। लागत है दाल में कुछ काला बाय। नहीं कल्लू बेटवा, पूरी दलिये काली बाय। हाँ? लियो चुड़ैल महारानी, सिकरन पी लियो और दाल वाल खाई लियो। अब हमका छोड़ दियो। ठीक है, तुम सब जाओ और पीछे मुड़ के देखना मत। यहाँ पर सिर्फ तुम्हारा बेटा कल्लू रहेगा, क्योंकि बच्चे मन के सच्चे होते हैं और उनके अंदर अच्छी आत्मा वास करती है। बोलो फूलमती चुड़ैल महारानी की जय। बतावा चुड़ैल महारानी, अब बतावा, के है तू? बहुत नाटक कइ रही हो, अब हमरे सामने तो नाटक नहीं चले। अरे कल्लू पुतऊ, धीरे से बोला, नहीं तो तहार चाची और बड़की अम्मा सुन लेइहैं। हाँ, हम जानत रहेन कि तू नाटक करे है ये सब खाए टाइम। चला अब हमहू दिया, हमरो हिस्सा आ यही मा। अरे हाँ, जरूर तोका खवाउब। तू हमार राज जानत है, लेकिन कहूँ से बताया बताया ना। का करी भैया, पेटे के सवाल है, खाए टाइम करही का परत है ई सब।